कहाँ से आ रहे, आई गया है? कौन नाम है इनके? बाबा मनोरंजन दास। बाबा मनोरंजन दास। हाँ, हाँ जी। अच्छा, तो इनका बुलाए के लाया है कि उठाए के लाया है, खिदाए के लाया है? भैया चिड़ियाघर से आवा है। अबहीं कुछ देर में छिदायु के लइ जावे इनका। चिड़ियाघर से लाए गए हैं। अच्छा, गुटखा खाए के कह दे दुरिया करें, नहीं तो थुकता रहत है। हैं? ऐसा अवारा लड़का हमने जिंदगी में नहीं देखा। चाचा इनका एक नाम नया बताए, कल्लू करिंगा। अच्छा। कंजर। कल्लू करिंगा कंजर। कंजर। अच्छा। बड़ी इज्जत वाली नाम ले तारे, कौनो ऐसा नाम ले जौन बेइज्जती लागे। अबे अपने आप का इज्जतदार समझत हैं। कल्लू माने उर्फ सुनील कुमार। ये दारू को हाथ नहीं लगाते, लेकिन दारू पीने की एक्टिंग कभी भी करते हैं। हाँ। मानो सही में दारू पिए हो। सब दारू खरीदे ठेका जात हैं, ठेका इनके लगे चल के आवत है। खुदे चला आवत है। समझत हा? शीशिये दौड़त आवत है कि जब ऐसा वैसा जिन समझा। भैया, वैसा वैसा है कि नहीं? बाबा मनोरंजन दास है ने। हाँ। दारू हमरे लगे बनत है। ये ऐसे पहले व्यक्ति हैं जिनको अपने शरीर में मांस से एलर्जी है, इनको हड्डी चाहिए। अच्छा। हाँ जी, इनको हड्डी चाहिए शरीर में। हाँ। हाँ। इनको मांस से एलर्जी है। इनको मांस से एलर्जी है। हाँ। तो हड्डी है तो क्या खाए? हाँ, हाँ। और इनका वजन से मान लीजिए कि 35 किलो है। अच्छा। जी। बस। हम तोका तीन चार जने लागत है। 25 किलो है। हमारे वजन सही सही यार तोका बता देते, 13 किलो 720 ग्राम वजन है। और ये शादीशुदा इंसान भी है। हाँ। जल्द ही ये लोग पाँच लोग, मतलब चार लोग हो जाएंगे। हाँ। पाँच ना, 13 का है जी, क्रिकेट टीम सही का है, 11 से एक अच्छा है। तैं गुटखवा देख्या नहीं तो बुनिया खुली है, नहीं तो हमार आप थोड़ा खाद्य पदार्थ से दूर रहें। तो भंडारा के भोजन प्रसाद बना जाता है और बाबा मनोरंजन दास बहियावा जाता है। गंदगी फैलावत है ना, खैर इनका ज्यादा देर मनई सह ना पाउते ना, गुटखा खा। ये बंदा एक समाज में बीमारी है। कहो। टोपा इंसान है। हाँ। समाज है बीमार। सुना, सुना, साहेब ने कहा था, हाँ। तो हकीकत बात मजा की। कलेंदरी नाथ के उठाते एक कसम खाए ने कि इनके हम जीजा न भाई, इनके पहले बहनी के कसम शंकर भगवान की, तू हमार ना बांधो है ना हमार जीजा है, हमार बांधो है, हमार बहन जहाँ अपने घरे है। अब तोरे बहनी के लेके भाग रहा? अब वो तो तोरे हम बता सकते। हम तो लेके हियाँ भाग रहे हैं। ई सब गाली वाला बात कहाँ से करे लागे? मजाक चलता है तो मजाके तक सीमित रखा ना। मजाक तो ओहमा दूसरे के जे हियाँ है नहीं, ओका काहे पेरत है? जे हियाँ हो, ओका जौन बोले खो, खूब बोला। मतलब एक व्यंग्यात्मक शैली तो आप सब देखा, यहाँ भंडारा में बढ़िया भोजन प्रसाद बनता है। बाबा मनोरंजन दास आए भाई, होई क्या? का बोल जावत है, उनका खुदे नहीं पता है। घूंघटवा काढ़ लिया। श्री अमित माली पुष्पाकर जी, इनके हम वो हैं। हम जाती घरे। खास आदमी हैं। अब बाबा मनोरंजन दास जा रहे हैं। अब उनका दूसरा नंबर है ने। हाँ, ठीक है। पंपोज के। अच्छा। यार, तो मजा ले के दावत है। कुकरी के पेटे घी ना हजम हो। क्या करे हो? कुकरी के पेटे घी ना हजम हो। हाँ, एक थोड़ी देर में इनके पेट में पूरी नहीं हजम होती। मजा ले कहूँ इतराज हो लागे। हम कहे हैं कि थोड़ी देर में सबके इतराज हो लागे। कभी इतराज ना हो, हम मजा लेता है। इतराज के भाई बहन को इतराज आ गया। अब साल भर में एक दिन आया है, मिला है तो कैसी लेई है? और तू खुदो वैसे बनावा है कि मजा ले, का केहू जान बूझ के लेता है? तू वैसे करवा खाई लेता है कि मजा ले वाला। हम सबके सढ़ुआइन है, जौन हमसे मजा लेता। सढ़ुआइन तोहका समझता है तो मौज दिया सढ़ुआइन वाला। हाँ, कबो घूंघट काढ़ लेत है, कबो दुपट्टा ओढ़ लेत है। हाँ। हम कहे और कुछ कहा था, खोले उतारे। घूंघट काढ़त है बार बार। ए बाला मनी रे। उ डांसवा कई के। हाँ। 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 अब आप सब इनके कला देखा, खूब आनंद लिया। आप सब का अगर शायद अगर कल्लू वैसे तोहार मेहरारू वीडियो देख ली तो अंदर अंदर ठहका बजाए, जैसे तू भाई ताली बजावता है। उ तो रोज बजावा जात है, ओहमा कौनो नया है? पहले दिन वहीं से स्वागत भय है इनके। तो आप सबको डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल देखने के लिए बहुत बहुत धन्यवाद। मिलेंगे अगले वीडियो में। शुद्ध वीडियो है, इसमें कोई मिलावट नहीं। खूब बच्चे मौज ले रहे हैं, आप भी मौज लीजिए। और वीडियो अच्छी लगे तो डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब करें और शेयर करें वीडियो को। बहुत बहुत धन्यवाद।